और चारि सुअन चारिउ रतन, तुलसी करत प्रणाम। बोले भक्त और भगवान की जय। संत भगवान की जय। अनंतानंत पूज्य ब्रह्मांड नायक सर्वेश्वर जगदीश्वर जगदाधार जगन्नियंता भगवान स्वयं परम आदरणीय विद्वत वृंद, भगवत कथा रसास्वादन परायण महानुभाव एवं भक्ति स्वरूपा देवियां। भारत के कर्णधार नन्हे मुन्ने बच्चे, जैसे कथा की मंजुल मंगल परंपरा है, परंपरा निर्वाह करते हुए आवा। आवें बड़े श्रद्धा और स्नेह के साथ दो बार भगवान नाम संकीर्तन। किसी विद्वान ने बहुत बढ़िया कहा कि राम कहे बनि जात सब, परलोक इहलोक सबहि सुखदाई। जा बल शंभु कियो विष पान, महोदधि पाट जाई। और भजो सोई राम सिया, जग जीवन कहिया तनु फल भाई। जय जय राम लला, जय जनक लली, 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 जय जय लक्ष्मण बजरंग बली, जय जय लक्ष्मण बजरंग बली। जय कृष्ण लला वृषभान लली, जय कृष्ण लला वृषभान लली, जय जय वृंदावन कुंज गली, जय जय वृंदावन कुंज गली। जय मेरी नैया है मझधार फंसी, मेरी नैया है मझधार फंसी, इसे पार लगाना बजरंग बली, इसे पार लगाना बजरंग बली। जय राम लला, जय जनक लली, जय राम लला, जय जनक लली, जय जय लक्ष्मण बजरंग बली, जय जय लक्ष्मण बजरंग बली। बोले भक्त और भगवान की जय। कल के प्रसंग में आप सब कथा सुने, भगवान राम जी का सीता जी के साथ चार विधि से विवाह हुआ। पहले गंधर्व विवाह हुआ फुलवारी में। राम देखे सिया, सिया राम को, चारों अखिया लड़ी के लड़ी रह गई। प्रण बियाह टूटत ही धनु भयो बियाहो। प्रण विवाह भगवान किए धनुष तोड़ करके, और स्वयंवर गावहि छवि अवलोक सहेली, और सिय जयमाल राम उर मेली। और जो प्रजापत्य विवाह है, जो ब्रह्म विवाह जिसे कहते हैं, राम सिय सिर सिंदूर देही, उपमा कहि न जाए कब की। सिंदूर दान करते हैं। विवाह के बाद कोहबर के यात्रा है। कोहबर के विषय में बताया गया, कोहबर कौन श्रेष्ठ है, उसमें कौन श्रेष्ठ है कोहबर। चाहे एमए पीएचडी के लड़िका हो, चाहे जितना पढ़ा लिखा हो, कितना भी योग्य हो, अगर कोहबर में गया है तो सारी बुद्धि फेल। लिखा है, लहकौर गौर सिखाउ रामहि सिय सन सारद कही। और विशेषता देखें, जीत बिटिये के होना है, लड़िका के नहीं हो सकते। जवन जवन बात कहेंगे कि काने केरवा झर जाए। सारी देवियां, ई नहीं भगवान हैं तो सुने के ना परा, दोनों भगवान के सुने के परा। भगवान कृष्ण जब मंदिर में पहुंचे हैं, तब वहां तो कौनो मंडप व्यवस्था थी नहीं। तब सारी देवियां गाय बजाय के बियाह कर लिया। अब कोहबर कहाँ हो? तो कोहबर वही। एक ने धीरे से कहा कि गवहिया बुरा मत मानना, हम आपके हद पद में हमारा हद पद पहुंचता है। रहा जा, फिर आओ बैठा। कहा कि आखिर का कहना चाह रहे हो? कहा, हम ई जानना चाह रहे हो कि आपके दो बाप हैं, आपके दो बाप हैं, असलीवा कौन है? भगवान चुप। दूसरी कही, गवहिया हमर रिसियाए के बात ना है ना, हमहू कहूँ से सुनेन है कि आपके बहन को लइके अर्जुन भाग गए हैं। का तोहरे खिया ई भागी भागा होत है? रिसियाया न गवहिया। भगवान चुप। तीसरी कहा कि नंदोई बुरा मत मानना, हम सुन चुकी हूँ कि आपके बुआ के काने से लड़िका भा रहा। ई नई तकनीक कहाँ से आई? तो बात तो सब सहिन रही, कहाँ तक भागे। भगवान चुप हैं। होशियारी वही में है जब दुल्हा चुप रहे। को देर जवन कुछ मन कहे कहिहैं, हंसी ठिठोली होगी और बाद में चुप होइ जइहैं। जब राम जी हले हैं तब मेन गेट पे ये रोक लिए गए। कोहबर मय अवध बिहारी, कोहबर मय अवध बिहारी, ढिठाई माफ कीजे हमारी। कोहबर मा। अवध बिहारी ढिठाई माफ कीजे हमारी। कोहबर मा अवध बिहारी ढिठाई माफ कीजे हमारी। कोहबर में अवध बिहारी ढिठाई माफ कीजे हमारी। हम तो सिया जी के सखिया सहेलिया, हम तो सिया जी के सखिया सहेलिया, हम तो सिया जी की सखिया सहेलिया। केउ सरहज केउ साली, ढिठाई माफ कीजे हमारी। केउ सरहज केउ साली, ढिठाई माफ कीजे हमारी। कोहबर में अवध बिहारी, ढिठाई माफ कीजे हमारी। गेट के छेकाई नेग कछु लगी है। गेट के छेकाई नेग कछु लगी है। गेट के छेकाई नेग कछु लगी है। दी होंगी मैया तुम्हारी। अरे दी होंगी मैया तुम्हारी, ढिठाई माफ कीजे हमारी। कोहबर में अवध बिहारी, ढिठाई माफ कीजे हमारी। मुनि संग आयो न संग कछु लायो, मुनि संग आयो न संग कछु लायो। बन के कमंडल धारी, ढिठाई माफ कीजे हमारी। बन के कमंडल धारी, ढिठाई माफ कीजे हमारी। कोहबर में अवध बिहारी, ढिठाई माफ कीजे हमारी। नहीं कछु लाए जतन कछु कीजे। नहीं कछु लाए जतन कछु दीजे। नहीं कछु लाए जतन कछु दीजे। बेचो बहिनी महतारी, ढिठाई माफ कीजे हमारी। बेचो बहन महतारी, ढिठाई माफ कीजे हमारी। कोहबर में अवध बिहारी, ढिठाई माफ कीजे हमारी। और बिना दिए पग आगे जो धरिहो। बिना दिए पग आगे जो धरिहो। दूंगी हजारन गारी, ढिठाई माफ कीजे हमारी। दूंगी हजारन गारी, ढिठाई माफ कीजे हमारी। दूंगी गारी, हजारन गारी, मिठाई माफ कीजै हमारी। गोबर में अवध बिहारी, मिठाई माफ कीजै हमारी। गोबर में अवध बिहारी, मिठाई माफ कीजै हमारी, मिठाई माफ कीजै हमारी, मिठाई माफ कीजै हमारी। अब किसी भांति यहाँ गेट तो पार किए, जब चारों भाई बैठते हैं, तब एक दूसरा कौतुक होता है। लहकौर गौर सिखाउ रामहि। यद्यपि पार्वती सरस्वती वर पक्ष के देवी हैं, सरस्वती वर पक्ष के भी देवी हैं और गौरी कन्या पक्ष की। तो कहा, देखो भाई, हमें हारना पसंद नहीं है, हमें हारना पसंद नहीं है, इसलिए यह काम करो, चला पाला बदल लीन जाए। तो पार्वती सोझ, तो लहकौर गौर सिखाउ रामहि सीय सन सारद कही। सीता जी की तरफ सरस्वती बैठी और राम जी की तरफ बैठे हैं पार्वती, गौरी। कहा, भैया दही गुड़ खवाए द्या। तो दही गुड़ भगवान तो खवा दिए, और जब सीता जी की बारी आए तो भगवान मुँह फैलाए रहे, अब मुँह तक लइ न जाए। बड़े खिलवाड़ हुआ। चलो, यहाँ से भी गाड़ी आगे बढ़ी, तो कौतुक तो हो ही रहा है। स्वर्ण थाल में भर लाई वैदेही की पग दासी, इनको करो प्रणाम लला, ये तुम्हरे कुल के देवा। इनको प्रणाम करो, ये आपके कुल के देवता हैं। राम जी कहे कि आखिर हमारे कुल के देवता हियाँ का? तोहार माई दुआरे के चारे छोड़ दे रही देवता। विधि करन हेतु जननी, तो आपकी माता जी छोड़ी है, वो आए हैं। भगवान तो प्रणाम नहीं किए। बात लक्ष्मण की आई तो कहा, हम भैया के सन्मुख हम किसी को देवता मनबे नहीं करते हैं। हमारे जो कुछ है राम मोरे एक, कहा, केवल हमारे जो कुछ हैं भैया हैं, हम किसी देवता को इनके सामने मानते नहीं हैं। शत्रुघ्न जवाब दे दिए, लक्ष्मण जवाब दे दिए। जब भरत लाल के बारी आए, सारी सखियां कहें कि हम सुनी थी कि महाराज चक्रवर्ती जी के चार लड़िका हैं, भरत जी सबसे साधु हैं, सबसे सोझ हैं भरत जी। तो जो कार्य किसी से नहीं होता है, उसे या तो संत करें या भगवंत करें। अब आपकी बारी है। जब सखिया कहें, तुरंत भरत जी सादर कीन्हो प्रणाम। भरत जी प्रणाम किया तो हँसी सखी दैतारी, सारी सखियां हथौड़ी बजा लिया। तो टारी अंबर निकली पनही, सकुचे दशरथ लाला। जब ओहार खोली हैं, पट हटाई हैं, तो उसमें सीता जी के चप्पल निकरा। त लक्ष्मण देखे, कहे, नाक कटवाए लेहा, ई का किए? का हमरे जान राम सीता मा रंचौ अंतर नाही। जैसे भैया वैसे भौजी। लक्ष्मण कहे, पर यह भी हम भी तो जाने, ई करवत हमहू जानते हैं। ये भवन नहीं ससुरारी, सारी भगत यहीं पै सूझी, जहाँ बज गई तारी, सारी भक्ति यहीं जामी बा। तो हास परिहास हुआ, खिलवाड़ हुआ। अब तो बात फंस गए हैं बाती मिलावे के। बाती मिलावे के बात हुई। जब बाती के बारी आई, तब सारी सखियां कही, भैया, यह बाती पे ई बाती मिलाए दिया। राम जी कहे, हम केहू के बाती में आपन बात काहे के मिलाई? हमका कौन गर्जी बा? अरे बाती मिलावे ये चारिउ जन। आखिर बाती ये हमारे साथ जा रही हैं, ये चाहें तो हमारी बाती में आपन बाती मिला लें। कहा देर मत कर लालन, लालन काहे ना मिलावहु बाती, लालन काहे ना मिलावहु बाती, लालन काहे ना मिलावहु बाती। तोरेव धनुष जनक पन राखे, तोड़्यो धनुष जनक प्रण राखे। तात ताड़का घाते। तात ताड़का घाती, लालन काहे ना मिलावहु बाती, लालन काहे ना मिलावहु बाती। हे बाती देखी जो शंका बाढ़ी, बाती देख जो शंका बाढ़ी। लिखऊ मातु जी के पाते। लिखऊ मातु जी के पाती, लिखऊ मातु जी को पाती, लालन काहे ना मिलावहु बाती, लालन काहे ना मिलावहु बाती। एके जननी बहिनी कछु सिखाए। जननी कछु सिखाए। के जननी बहिनी कछु सिखाए। के जननी बहिनी कछु सिखाए। ए बाती लागई ताती, ललन तू काहे ना मिलावहु बाती, लालन काहे ना मिलावहु बाती। के लई जइहो नगर अयोध्या। के लई जइहो नगर अयोध्या। मातु कौशल्या की खातिर। मिला बहु भाँति। हे सखे बचन सुनि बोले रघुनंदन। सखी बचन सुनि बोले रघुनंदन। अति मन मा मुस्काते। अति मन मा मुस्काती, अति मन मा मुस्काती, लालन काहे ना मिला बहु भाँति, लालन काहे ना मिला बहु भाँति। ए बाति मिलावे यही चारू जनी। बाति मिलावे ये चारू जनी। जे हमरे संग जाती। जे हमरे संग जाती, जे हमरे संग जाती, लालन काहे ना मिला बहु भाँति, लालन काहे ना मिला बहु भाँति। ए कोई सखी मुख मोरी हँसत है। कोई सखी मुख खोली हँसत है। कोई जाती लजाते। कोई जाती ना जाती, लालन काहे ना मिला बहु भाँति, लालन काहे ना मिला बहु। ए तुलसीदास रघुवंशिन कही। तुलसीदास रघुवंशिन के। तुलसीदास टेढ़ी चली आई। तुलसीदास टेढ़ी चली आई। रघुवंशिन के जाति। रघुवंशिनी के जाति, रघुवंशिनी के जाति, लालन काहे ना मिला बहु भाँति, लालन काहे ना मिला बहु भाँति, काहे ना मिला बहु भाँति, काहे ना मिला बहु भाँति। आज कौतुकागार में कौतुक हो रहा है। भगवान के सरहज हैं सिद्धि। ये आज भगवान से कहे, श्रीमान जी सिद्धि कहैं प्रभु से मुस्काई के, निमि वंश कहा जस राउर गाए, और याते कछु न विचार करो, मिथिलापुर वासी जितै सुख पावे। तो चारिउ नंद आनंद समेत दई हम ब्याही उहाँ सुख पावे। अहोती तुम्हारी जितै बहिनी, तित दियउ पठाई इहाँ सुख पावे। कहा गवहिया, ई निमि वंश हमारा ऐसा है कि इससे तपस्वी वंश और नहीं पाओगे। तो ये काम करो, चार नंद रही, सो आपके साथ विवाह कर दिया। ये काम करो, जितनी तुम्हारे बहनें हो, सबको भेज दो। और यहाँ रहें मिथिलावासी, जिससे सुखी हो जाएं। राम जी कहे, आप समझ नहीं पाई। राम कहीं सीध से मुस्काई। और नारी धनी रघुबंसी चहैं, अयाद है निमि बंस महातपसी। एकइ तिरिया, एकरी तिरिया बरियाहि निबाहैं। अरे वंश तो रघुवंश को कहो, हमारे पिताजी के 360 ही रानी हैं हमारे पिताजी के। नारी धनी हम हैं, अब आपका वंश, ई निमि वंश साधु महात्मा के वंश है। एक बियाह होइ जाए कौनो मेर, वही में जिंदगी बीत जात है। तो याते कछु न विचार करो, रसिकेश बोलावो जिते जहाँ हैं। जवन और मिथिलापति के नात बात में हो, उन्हों के बुला लो। अहोती जितै मिथिलेश सुता, हम चारिउ बंध बियहि लई जाऊं। एक जतनी होए, सबको बुलाओ, सबका अयोध्या लइके जाएंगे। हास विलास होता रहा, परिहास खिलवाड़ होता रहा। तब तक कोई कहा कि जब तक दुल्हा न निकरे, तब तक बराती मरिहैं खाए बिना। खाने बिना मरेंगे। तब महाराज जब कौतुकागार से भगवान आए, तब भोजन करने के लिए बारात उठती है। तब पुनि जेवनारी भई बहुभांति, और पठए जनक बोलाई बराती। पहिले जब तक विवाह नहीं हो जाता था, तब तक बारात नाय खाती रही कि जब तक आपसे हमारा कौनो संबंध न जुड़ जाए, तब तक हम आपके यहाँ भात कैसे खाएं या आपके यहाँ कैसे खाएं? सबका पैर धोया जाता है वेद विधान से। सारे लोग बैठाए गए। धोए जनक अवधपति चरना। महाराज जनक जी, महाराज चक्रवर्ती जी के पैर धोते हैं, सुंदर आसन पर बैठाए, आसन उचित दीन्हा, उचित आसन सबके लिए बिछाया गया। आज तो बफर सिस्टम का इंतजाम है, समधी दमाद सब वहीं जाए खाएं। विध विधान से बैठाए हैं और मामूली जौनार नहीं हुए। अचार के कौन विचार करे, पकवान के गिनती कौन गिनावे। अजेई रहे मधुरायन में सुनि गारिन के मन मोद बढ़े, और गारिन के मधुरायन में, और व्यंजन की मधुराई भुलाई। और याते किशोर विलंब करें, हँसि ग्रास उठाई धरई बतलावे। इधर सारी देवियां अट्टालिकाओं पर से गारी दे रही हैं, चुन चुन देबै, चुन चुन देबै ललन तुहें गारी, चुन चुन देबै ललन तुहें गारी, चुन चुन देबै ललन तुहें गारी, चुन चुन देबै। हे नित्य स्नान के लिहा सरजू मान। नित स्नान किहा सरयू मान। नित स्नान किहा सरयू मान। जो है बहिनी तुम्हारी। वै तो है बहिनी तुम्हारी, ललन तोहें देबै चुनि चुनि गारी, ललन तोहें देबै चुनि चुनि गारी, ललन तोहें देबै चुनि चुनि गारी। ए भादव मास अधिक उमड़ानी। भादव मास अधिक उमड़ानी, भादव मास अधिक उमड़ानी। बार मास मा चिन्हारी, चुनि चुनि देबै ललन तोहें गारी, चुनि चुनि देबै ललन तोहें गारी, चुनि चुनि देबै। क्वार मास जब कंगना खनके। क्वार मास जब कंगना खनके। दुइनौ कुल उघारी। दुइनौ कुल उघारी, ललन तोहें देबै चुनि चुनि गारी, ललन तोहें देबै चुनि चुनि गारी, ललन तोहें देबै। राजकुमारी अति सुकुमारी। राजकुमारी अति सुकुमारी, राजकुमारी अति सुकुमारी। शांता है बहिनी तुम्हारी। अरे शांता है बहिनी तुम्हारी, ललन तोहें देबै चुनि चुनि गारी, ललन तोहें देबै चुनि चुनि गारी। ये देन तो चाहिए क्यों राजकुंवर का। देना तो चाहिए क्यों राजकुंवर का, देना तो चाहिए क्यों राजकुंवर का। लई भाग्यो जटाधारी। अरे लई भाग्यो जटाधारी, ललन तोहें देबै चुनि चुनि गारी, ललन तोहें देबै चुनि चुनि गारी। हाँ, चुनि चुनि देबै ललन तोहें गारी, चुनि चुनि देबै ललन तोहें गारी, चुनि चुनि देबै। लक्ष्मण कहे, भैया, ये तो अब बर्दाश्त के बाहर हो रहा है। तब तक दोय अवसर पे बुढ़ापा आगे कीन जात है, दोय मौका पे। एक, जब दुल्हा आवत है, तब अइया आगे कीन जइहैं, खोरिया बहारो आइए गइहैं। वो सबके बस के बात नाहीं ना। और जो गारी गावे के होए, तब वो अइया आगे कीन जइहैं, अइया चला, काहे कि वही शुरुए करिहैं। तब तक लक्ष्मण कुछ कह रहे हैं, तब तक एक बुढ़ापा शुरू किया, जादू बाय, जादू बाय तोहरे घरनवा मा जादू बाय। अरे जादू बाय तोहरे घरनवा मा जादू बाय। हो जादू बाय तोहरे घरनवा मा जादू बाय। राजा खेले शिकार गए जंगल मझार, हुआँ निकल पड़ी तलवार। निकल पड़ी तलवार। युद्ध भवा घमासान, धैगा धनुहा पे बाण। के दहिया के टूट, राजा हिम्मत के छूट। भरत लाल के मैया कहावैं, अंगुरी पे चक्का चलावैं, सीतामढ़ बीच मैदान। माँ जादो बाय, अरे जादो बाय तोहरे घरनवा, माँ जादो बाय। जादो बाय तोहरे घरनवा, जादो बाय। बूढ़ होइगे भुआल भये एक्कौ न लाल, सुना रानी के हाल। सेर खाई खाई बच्चा जनमावत ही, भरत लाल के मैया कहावत ही। जादो बाय, जादो बाय तोहरे घरनवा, माँ जादो बाय। जादो बाय राम के घरनवा, माँ जादो बाय। फुलवरिया मा जाए देहे जादू चलाए, सखी गई पगलाए, कछु गई बउराए। तिरछी नजरिया जेहका निहारे, तन मन ओकर बिकल कई डारे। बलिहारी इनके नयनवा, माँ जादू बाय। बलिहारी इनके नयनवा, माँ जादो बाय। अरे जादो बाय राम के घरनवा, माँ जादो बाय। हमरे मिथिला नरेश गए, वो तो पगलाए, वो तो गए बउराए। सीता के हाथ इनका दीने थमाए, तो कौतुक करें ये रहिया चलत, ये कौतुक देखावैं। काकर अउ पाथर से तिरिया बनावैं, बलिहारी इनके चरणवा के जादो बाय। बलिहारी इनके चरणवा, माँ जादो बाय। अरे जादो बाय राम के घरनवा, माँ जादो बाय। हे जादो बाय तोहरे घरनवा, माँ जादो बाय। आए बड़े बड़े भूप लइके सुंदर स्वरूप, जोधा सुभट बलवान दसकंधर समान, सूर भाई अभिमान धनु ये तो धनवा उठावैं, पल भर मा तोर फोर भुइँ मा बहावैं। बलिहारी इनके चकनवा के जादू बा। बलिहारी इनके चरणवा मा जादू बाय। अरे जादू बाय राम के घरनवा मा जादू बाय। जादू बाय इनके घरनवा मा जादू बाय। जादू बाय राम के घरनवा मा जादू बाय। लक्ष्मण कहे, भैया अब बर्दाश्त नहीं है, पृथ्वी पलट देंगे। राम जी कहे, चिंता मत करो, हम तरजई पलट दे रहे हैं। एक बुढ़ापा सबेरे बताई कि आजू के हाल सुना सजनी, मड़ए मा भवा एक कौतुक भारी। अ जेवन लागी बरात जबे, रघुबीर चितौ मिथलेश अटारी। तो राम के रूप का देखे जबे, सखिया सब आपन सुध बिसारी। तो गारी तो देती रही अवधेश का, और देने लगी मिथिलापति गारी, देने लगी गारी। कहा, अब ठीक है? कहा, हाँ, हाँ, अब बिल्कुल ठीक। अब बराती ना, अब घराती गरियावा जात है। भोजन प्रसाद हुआ, एक दिन, दो दिन, जब सुबेरा हुआ तो महाराज चक्रवर्ती जी कहे, भाई, अब हम चलना चाहते हैं। बहुत दिवस बीते यहि भांति, जनु सनेह रज बंधेउ बराती। जब महाराज जी चलना चाहते हैं, तब महाराज जनक एक नया प्रस्ताव लइके आते हैं। महाराज जी, यह बिटिया का विवाह यह वर के साथ होना है। तो जे तोहरे बेटवा के बियाहे में आवा बा, अकाज केहे बा, तो ओकरे कहे में कैसे रुक गया ना? तो आज फिर एक दिन रुक जाए, फिर एक दिन, अरे धीरे धीरे फागुन लाग। रोज एक बरात, रोज एक बियाह। महाराज दशरथ कहे, अब जतना बियाह बाकी होए, सबको वैसे पठाई द्या, हम अयोध्या में कइ लिए। आखिर काव चाहत हा, खरमास में बिटिया के विदाई, खरमास बिटिया के विदाई होए। अब जब तैयार होते हैं, महाराज शतानंद, महाराज वशिष्ठ, सारे लोग आ जाए, समझाते हैं कि एक काम करो, अब महाराज जी जाने दो, बहुत दिन हो गया, बहुत दिन हो गया। अवधनाथ चाहत चलन, भीतर करव जनाव। कहा रनिवास में सूचना जाए। आज सारे लोग जब सूचना रनिवास में पहुंची है कि महाराज चक्रवर्ती जी जा रहे हैं, राम जी विदा होने के लिए आए, सब दर्शन करते हैं। आज राम जी विदा होइके जाते हैं। जब सीता के विदाई के बारी आई, महाराज जी विचार किए कि आखिर सीता को विदा कौन करेगा? तो कहा कि शतानंद महात्मा गुरु हैं, उनको ज्यादा हिली मिली है सीता, वही विदा करें। शतानंद महाराज आते हैं, लेकिन स्थिति बड़ी नाजुक है, हिम्मत नहीं पड़ रही है। सीता जी उठ करके महाराज के चरणों में लिपट गई कि आज इनका दर्शन पा रही हूँ, कल अयोध्या में इन चरणों का दर्शन कहाँ होगा। बाबा बिल्कुल मूर्तिवत हो गए, हिल नहीं रहे हैं। इधर माता जी हृदय से लगाई, कहा, बिटिया, अपनी बिटिया को माता जी शिक्षा देती हैं। कि सासू क माई कहिउ बिटिया, हमरी कोखिया कै हँसी न करायो, पगड़ी क लाज रख्यु काहे बाबू। ससुर पग धोई के माथे चढ़ायो। उनका निकारा भैया, एक जगह दबा ना। आज स्थिति ये हुए कि आज माता जी कहे, ससुरु क पग धोई के माथे चढ़ायो। अब भैया कहैं मोछिया न गिरे बहिनी, भौजी कहैं ननदी दुलरायो। और दादी और दादा कहैं बिटिया, पति के सेउना म सती होई जायो। अपनी बिटिया को उचित शिक्षा देनी चाहिए, उचित शिक्षा देनी चाहिए कि सासु ससुर गुरु सेवा करेउ, अब पति रुख लखिया यस अनुसरेउ। मैना पार्वती को बताई थी, शंकर पद पूजा और नारी धर्म देउ न दूजा। बिटिया को उपदेश देना चाहिए, शिक्षा देना चाहिए। ससुरे म रहियो बेटी, चान बन के सबकी अखिया के पुतरी। परान बनी के सबकी अखिया के पुतरी, परान बन के रहो ससुरे मा बिटिया, तू चांद बन के रहो ससुरे मा बेटी, तू चांद बन के सबकी अखिया के पुतरी, परान हे सासु क रोज चरणवा दबायो। सासु के रोज चरणवा दबायो। सासु के रोज चरणवा दबायो। बिटिया सबसे पीछे की खायो। हे बेटी सबसे पीछे का खायो। ससुरो के द्वारे पे बाजै खड़ौआ। ससुर के द्वारे पे बोले खड़ौआ। धोई दियो पानी लइके उनकर तू पौआ। धोई दियो पानी लइके उनकर तू पौआ। रखियो अगहन पूस माघ के, अगहन पूस माघ के बिहान बन के, सबकी अखिया के पुतरी परान बन के, सबकी अखिया के पुतरी परान बन के, रहो ससुरे मा बेटी तू चांद बन के, रहो ससुरे मा बेटी तू चांद बन के, सबकी अखिया के पुतरी परान बन के, सबकी अखिया के पुतरी परान बन के। साँझ समय बेटी मौका जो पायो। साँझ समय बेटी मौका जो पायो। छोटे छोटे लड़िकन का बैठ के पढ़ायो। छोटे लड़कन का बैठ के पढ़ायो। आहट आवाज पराए के पायो। आहट आवाज जो पराए के पायो। घुंघटा के बीच मर्यादा बचायो। घुंघटा के बीच मर्यादा बचायो। रहो सोना और चांदी के दुकान बन के। रहो सोना और चांदी के, सोना और चांदी के, सोना और चांदी के दुकान बन के, सबकी अखिया के पुतरी परान बन के, सबकी अखिया के पुतरी परान बन के। हे होत सबेरे बेटी पहिले तू जाग्यो। होत सबेरे बेटी पहिले तू जाग्यो। ननदी के मुँहवा कबो जिनि लाग्यो। ननदी के मुँहवा कबो जिनि लाग्यो। ओ हँसि हँसि सह्यो बेटी सबके फटकरिया। हँसि हँसि कहीं हो बेटी सबके फटकरिया। ना किहू बेटी तू केहू से तकररिया। ना किहू बेटी केहू से तकररिया। रह्यो किरपन के अचरा के दान बनि के। रह्यो भूपन के अचरा के दान बनि के, सबकी अँखिया के पुतरी परान बनि के, सबकी अँखिया के पुतरी परान बनि के। रहो ससुरे मा बेटी तू चाँद बनि के, रहो ससुरे मा बेटी तू चाँद बनि के, सबकी अँखिया के पुतरी परान बनि के, सबकी अँखिया के पुतरी परान बनि के, सबकी अँखिया के पुतरी परान बनि के। बिटिया को उचित शिक्षा देनी चाहिए। माता जी पहुँचावई फिर मिलई बहोरी, और बढ़े परस्पर प्रीति न थोरी। हृदय से लगाती हैं, लेकिन अब विदा करे के हिम्मत नहीं। सुख सारिका जानकी जाए, और कनक पिंजरहि राखि पढ़ाए, और व्याकुल कहइँ कहाँ वैदेही, और सुन धीरज परिहरइ न केही। आज महाराज चक्रवर्ती जी हिम्मत बाँधे, लेकिन जब पहुँचे हैं बंधु समेत जनक जब आए, और प्रेम उमगि लोचन जल छाए। अब नहीं बर्दाश्त, जब तक निगाह से निगाह ना मिले तब तक कौनो बात नहीं। सब वीर बने हैं, लेकिन अगर बिटिया की निगाह, बाप की निगाह एक हो गई, तब बर्दाश्त नहीं होता है, बर्दाश्त नहीं होता है। सियहि बिलोकि धीरता भागी, और रहे कहावत परम विरागी। तो लीन्ह लाई उर राई जानकी, मिटी महामरजाद ज्ञान की। समुझावई सब सचिव सयाने, और कीन्ह विचार न अवसर जाने। देखत ही सिय सुरति को, निज रूप बिसुरति खोवन लागे। मंत्री सबै मिलि मौन भए, मिथिलेश के रूप को जोहन लागे। मानव विराग कै राख महीपति, दिग अंजलि बिंदु सो धोवन लागे। और ज्ञान कै तौ मरजादा मिटी, कहि जानकी जानकी रोवन लागे। यह मैथिली ज्योति जिया की मेरी, मेरे हे कुमार हिया ते भुलाइब ना। मिथिलापति भौ न दिया चरही, मतिया कै अबोध खिसाइब ना। सखियान के संगम बिंदु लला, अखियान के ओट पठाइब ना। रघुनंदन प्राण पियारे लला, मम पुत्री सिया पै रिसाइब ना। मोरी पुत्री सिया पै रिसाइब ना। यह जानकी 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 जानी, सुजानी की जानी की प्रीति करीजै। अब आवा न हो ससुरारी जबो, तो लली सुकुमारिहु को संग लीजै। अहे रस रूप स्वरूप के सिंधु, प्रेम प्रमोद की बानी गहीजो। का करहु गड़ तोपा गमे, तौ लिखि के पतिया। आखिर हमारी सीता कठोर जमीन पे कबो पैर नहीं रखी हैं। महाराज जनक आज विदा करते हैं भगवती सीता को। स्वयं महाराज बहुत दूर तक चले गए। महाराज चक्रवर्ती जी बार बार कहे, फिरि महीप दूर बड़ि आए। हे महाराज, अब वापस हो जाओ, बहुत दूर आ गए, थोड़ी दूर और पहुँचाए दें। पहुँचावई फिर मिलई बहु, और थोड़ी दूर, और थोड़ी दूर। लास्ट में महाराज चक्रवर्ती जी रथ से उतर करके जमीन पे खड़े हो गए। तब हाथ जोड़ते हैं, हम आपके योग्य नहीं थे, लेकिन आप हमें अपनाया, हमें अपना बनाया। लड़कन के ध्यान दें, बहुत कुछ कहे। राम जी से विनती किए, चक्रवर्ती जी से विनती किए, विदाई की कथा एक दिन में न फैसला होए। अब कौनो मेर महाराज जनक जी लौटते हैं, उधर पूरी बारात आज अयोध्या पहुंचती है। महाराज दशरथ जी जब देखे हैं, सारी देवियां महारानी कौशल्या आरती लिए खड़ी हैं, कहा, महाराज, आपकी चार चार पुत्र वधुएं आई हैं, आपकी आंख भर आई है। महाराज जी पोंछते जरूर थे, लेकिन वो प्रेम का उद्गार है, रुकता नहीं था। कहा, कौशल्या, उन्हें पतोह मत समझो, वो बच्चियां हैं। आज हमें जनकपुर की ख्याल आ रही है। बधु लरिकनी पर घर आई, राखेउ नयन पुतरी की नाहीं। इनको बच्चियों को संभाल करके रखना, क्योंकि बधु लरिकनी पर घर आई, बच्चियां हैं। आज महाराज दशरथ जी विश्राम गृह में जाते हैं और लिखा, सुंदर बधुहि सासु लै सोई। अब आगे की शेष सारी कथा भैया जी के माध्यम से सुने। दो बार बोले, हरे रामा रामा राम, सीता राम राम राम, हरे रामा रामा।